अरे बाप रे, ई हमार नौकी मेहररुआ मुँह फुलाए काहे बैठी बा दादा। जा भैया, हम तो ई दुई मेहरारू के चक्कर में एकदम परेशान होइ जात हई। हम तो कहत हई भैया, वसे बोल दी थी तो ई रिसियाए जात है, और यसे बोल दी थी तो वो रिसियाए जात है। हमार तो जिंदगी यही तबाह होइ जाए लागत बिया। का करी, गलती किहे हई तो भुगतइन का परे हमका। ई देखी केथुक ता या मुँह फुलाए हैं। कौनो खान मनाई दनाई दादा, नाहीं तो ऐसे गलुक्का फुलाए बैठी नहीं है। अरे का भा, काहे के रिसियाए के बैठी है? चाह वाह पियो कि नाय? हो देखा, चाहिए तो बनाए के दिहन ना है, अभी तो काव पीबू। अच्छा तू परेशान ना हुआ, बैठी रहा, हम चाय बनाए के लेके आवत हई। चला गए हन, कुछ जरूरी काम रहा खेतवा में, उहे करावे। रवा 6 बजे चला गए हन। कहन कि अब्बे लौटे खाइए बा, आई तो चाह वाह बनाई वही लागे तोहरी ता। काव खाबू, जीरा की पावरोटी? नमकीन मंगाई दी? आ दिया तो हमका चाह पियावे का बनाई के। तब नहीं खवा दिया जीरा पावरोटी नमकीन। ला जा हमरे आँखी के सामने से, का बता दिया थई। आए है हमका तू मारे की ताई? हाँ? इनौखा से मंजन कई के बैठी है खटिया पे। अरे हे ललकी दखिनाही हे, हे बूढ़ा, अरे हियाँ आवा, हियाँ आवा, जल्दी आवा। यहाँ बने के दे देहे होते तब बैगा होते खेते। खाली से खाना ना खाए है, तुहे ना जनात बा कुछ। जौन बनाया है, कुल चश्मा हम खाए लिही। हम ना रहब, हम ना रहब एक मिनट यही घर में अब। ए मोरी मैया रे, ये ना कई गर्मी देखा दादा। ए चुप रहा, बड़की जीजी ना सुनी नहीं है। से हमें लइके आया, वैसे चला हमें छोड़ के आवा। ई हमरे हाथे गोड़े में ताकत बिया, हम कमाई खाई लेब जहाँ रहब। ए सहरवन में दुई चार घरे झाड़ू पोछा लगाऊ, बर्तन सर्तन मांजब, तब हमार गुजारा होई जाए। कम से कम बेइज्जती न होए तोहरे घरा के तना। समाही केतना हमका गरियाई सी काली, केतना गरियाई सी। तू वैसे गुटुर गुटुर सुनत रहा, यक्का जबान बोले ना है कि बोली देहे हुआ। ए, चुप रहा महारानी, चुप रहा, शांत रहा। चुप रही, का शांत रही? तै हमका लेके आया है? ए भगवान, इतना जोर जोर ना चिल्ला महाराज, अब रही तो पड़ोसवा वाले सब चलाई हैं। नहीं, जेकर मन कहे ते आवे। अरे शांत रहा हमार फुलझड़ी। हाँ? काहे इतना गुस्सा होती है? भागा दूर हटा। आ है मस्का लगावे। अरे मोरे मैया रे मैया। अरे रे मोरे बापा। ये दशा देखा बहिनी। तोरे बुढ़ावा का भगवती माई पकड़े। देखती है अम्मा। बुढ़ऊ तो एकदम पगलाए गए एकरे पीछे का जानी काहे। हाँ देखा जीजी, कवन मेर डांटती है बुढ़ऊ का। बुढ़ऊ कैसे चिरौरी करता है दादा। जरा जाए, हम कब्बो इनसे यही मेर बात नाई कहे है। ये भतारा काटा जो रखा हो। आई है हमारे मनसेधू पर शासन जमावे। तो दखिनाही भाग तो बताइए न कहीं। अरे नहीं अम्मा, ये का करे जाती है दादा? रहा चुप मार के खड़ी रहा, सुना यहीं से जवन सुने खोए। हाँ, देखे रहा अम्मा, देखे रहा रामलीला यहीं से। रे, इतना गुस्सा ठीक ना होत, इतना ना गुस्सा। चला, चला, बैठा, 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 हम चाह बना के लेके आवत हई। हाँ, अब तू बैठा, हम चाह वाह बना के लेके आवत हई, इतना टेंशन ना लिया, हम हई ना। ए, तू इतना परेशान होती है। ना परेशान होई, हरदम सब जनी गरियावा करत हिन। हमका हरदम, हरदम कहिए, "भाग जा, भाग जा।" वही कहा था, परेशान ना हुआ। अरे शांत रहा, शांत रहा। ये जवन कहे तवन कहे दिया, जना सुनती ना आए हऊ। बहुत कहिए, एक महीना ले कहिए, ओके अपने सब जनी शांत होई जइहें, हाँ। अरे बुढ़वा के भगवती माई पकड़े। अच्छा, त ई पट्टी पढ़ावत है बुढ़ऊ। अरे, जबले ये रही है, तबले हमरे सब शांत रहब। अब तू बैठा हो, झटपट हम चाह बना के लेके आई और खाना बनावे के इंतजाम करी। ठीक बा, जा। ए बूढ़ा, भाग चला, भाग चला। ललकी दखिनाही, भाग चल, भाग चल। ए बुढ़ऊ आवत है, देख ही लेंगे अपने सबका। लेकिन सुना, ये सब काम ना ठिकाए। खेते चला जात है, ना बहिरे चला जात है। हम पर जाई थी घर में अकेल, सब जनी हमका उल्लुआई लिया थिन। और त और एक एक बोली सुनावा करत हिन, गरियावा करत हिन। एक काम करा कि एक आध पतोह का अपनी वारी मिलाई लिया। अरे वनहन बहुत दुष्ट हैं, अपने बुढ़िया का छोड़ के यहाँ ना आई हैं। यह तो तू जानते ना, मेहररुआ मंत्र। अब देखा हमार दिमाग, देखा कैसे कमाल करी थी। अंथया लालच बहुत बड़ी चीज हुआ थे। भाई छोटकी पतोहिया हमका सीधी देखात है। तो ठीक बा, फिर वही का पटरियाए पावा तो पटरियाए लिया। का बेटवा कलुआ बाटे सर सामान लावे लायक दुकान सुकान से। ठीक बा, हम जाती चहिया बनाउब, तब तक तू दिमाग लगावा। ठीक बा, जा, जा। छोटकी पतोहिया का अपने वारी मिलावे पाई, तब बताई उनका चश्मा हो के। रे झगड़ा करेंगे, लड़ाई करेंगे, घर मारारी मचाएंगे। ठीक है? ठीक है। अरे झगड़ा करेंगे, लड़ाई करेंगे, घर मारारी मचाएंगे। बाकी छोड़ी तुहैं ना जाएंगे, संग ही जिंदगी बिताएंगे। ठीक है? ठीक है। नून रोटी खाएंगे, जिंदगी संग ही बिताएंगे। ठीक है? ठीक है। तू जा, हम आपन काम शुरू करी। रुपया में बहुत ताकत बा बहिनी, बहुत ताकत। राम करे जेकरे अंदर लालच बसी जाए। चली देखी पहिले कहाँ बा छोटकी पतोहिया। ए, काव करत है रे, काहे ना जल्दी जल्दी अउत्या? मोटकी, ए ललकी, ए, एमा काव गोहारी लगाए हऊ? ई कौन पछवा खड़ी है हम? मोटकी कहाँ गई मोटकी? कि जीजी का जानी काव करती है घुसर के वही घर में, निकरे ना अउती। मोटकी, ए मोटकी! ये आवत तो है अम्मा, मारी गोहार लगाए हऊ, नहीं तो। मटका हाली चला, जौने लौट आई जल्दी से। ना एबे बुढ़वा खाना वाना बनाई के खवाई दे नौकी का। हम वही खेतवे में रह जाब। ले उनका खाना वाना बने, तबले हम जौने लौट आई खेते से। हाँ, चला अम्मा, चला, चला, चला। लेकिन हमहू खवायु, जैसे कलिया खवाए रही। अरे जाए बहिनी, बुढ़ऊ के हथवा खाना बड़ा चोखात रहा। दखिनाही, ए दखिनाही, ते माँ अब का अलार्म बजावे लागी, दखिनाही का कर, का तू चुप रहा। दखिनाही। अब आए अम्मा, हमरे सब जात हई खेते, घर दुआर देखियो, ना वही घर ही में घुसरी रहा। अच्छा, अच्छा, ठीक बा अम्मा, जा, जा। खाना वाना बनाए रहियो, सब किए रे नहीं, जब हमरे सब लौटी तो खाने न बना रहा है। चला मटका, तहार तो हरदम खाइन में जीव लाग रहा था। गई भतार काटिन, कुछ देर के छुट्टी मिली। जाई बहिनी, एक आध नींद मारी ली, तब वही लागे टहली वहली करब। अब मोहार दुआर का रखाए के बा, का हुआ मोहार दुआर भाग जात बा, हे नहीं तो। अब भगवान, भूतिया से पछवा का करे खड़ी रहू दादा, डेराई गेन देख के। अरे दुलहिन डेरा ना, ए तुमका कहीं से हियाँ आवे का? यहाँ जुरका बांधे। जा, जा भागा हियाँ से, जा। नहीं बुढ़ऊ तहार गोड़ धरी है। अरे सबसे बात ही ना किहू। ए, यहो बुढ़ापा तहारी अकिल भर भ्रष्ट भई बाय। अरे भाई के मेहरारू के जिंदगी बर्बाद करती है। अरे दुलहिन हमका गलत ना समझा। जैसे बड़ी दूध के धुआई है, इनका गलत ना समझी। बड़ा नीक करम कई के आए हो, एकदम बखान करे लायक। का तो कैमरा वाले का बलवाई लेकर रहा, मीडिया वाले का। हाँ बहिनी, इतनी महान आत्मा, इनका तो प्रचार होइन के चाही चारी वारी देश दुनिया में। अरे दुलहिन, हम मानत हई कि हम जवन किहन तवन सही नाई किहन, लेकिन अब जवन होइगा तवन होइगा। चल अब गुस्सा उस्सा खत्म करा। देखा हम तोहरी ताई कुछ लाए हई। ए जुरका हौ, हमका पलझावे कोशिश ना करियो, इतना ईमान धर्म बा हमरे लगे। अच्छा नहीं बुढ़ऊ के जाए के देखायो। अरे जाए, इतना वाक्का की है मानती नाई ना। आवा सोनवा गहनवा देखाई तब की जान पल जाए। देखी बहिनी, जवन फटकार लगाइन कि भगते भागी बूढ़ा। हाँ, ई तो फिर आई गे बुढ़िया। ये मोरी मैया, ई बुढ़िया इतना गहना, इतनी नीक नीक साड़ी और इतना रुपया लेके कहाँ जाती बा? अरे दुलहिन लखत का वहा, ई कुली तोहरी ताई लेके आए है। हमरी ताई? दुलहिनिया, हाँ, तोहरी ताई लाए है। ये मोरी मैया, इतनी नीक नीक साड़ी, इतना ले गहना, आ इतना रुपया, ई कुल हमरी ताई लाए है। अरे हाँ रे छोटकी पतोहिया, ले धारू। जरा जाए, ई तो जानत है कि बुढ़िया हमें पलझावत बाटे, लेकिन इतना बढ़िया बढ़िया साड़ी, आ इतना ढेर के जियावर, बस इतनी रुपया लेके आए हैं बूढ़ा। ए बूढ़ा, हमका पलझावे आए है तू? अरे नाही हमार छोटका पतोहा, हम तोहे पलझावत ही नाय है। देखती नहीं है, एक्को जनी बात बात करती नाय। तो हम सबकी ताई साड़ी लाई रहन, जेवर लाई रहन, सबके बोलबे नाय करत तो कैसे दी? लेकिन तुही हमका सबसे बढ़िया लागी हो, तो हम कहला अपने छोटकी पतोहिया के तो दे दी। या बहिनी, इतना मस्त, इतना बम्पर ऑफर आए बा, हमार तो मन कहत बा लाई ली। लेकिन जरा जाए जे कहूँ बूढ़ा जानी गई, बड़की जिज्जी और ललका जिज्जी जानी गई, तब तो मरिहे हमार आफत कई दही हमारे जीव के। हुए, आफत काव करिहे, जब जाने पइहे तब बैठो। ले त बा बहिनी, चलत हई धरम मरी आई के। दुलहिनिया ले, ले, ले जा, धई दे पेटी में बंद कई के। ना अब्बे वनके सब जनी आई जइहे त देख लेइहे। अरे जाए, बूढ़ा ये से अकतु आई दिहिन कि हाली हाली भाग गए, हंसियवे ना आइली हन। ले, ले आई हंसियवा त बही लागे जाई। अरे मरी मैया, ई नौकी जुरकाही बुढ़िया का करती बहिया? हाँ बहिनी, देखी तो लुकाई के काम आ जरा बाय। ले रे छोटकी पतोहिया, ले जा धारू। हाँ, लावा हमार नइकी बूढ़ा, लावा, लावा। अरे मोरी मैया, इतनी नीक नीक साड़ी, इतना गहना, इतना रुपया तो हम जिंदगी में पहली बार देखत हई। जाई बहिनी धरी लुकवाई के, नहीं कहूँ बड़की जीजी उजी आई गई तो देख ही लेइहे। अरे मोरी माई रे, ए दुलहिन, बेटउआ तोहार कहाँ बा बेटउआ? अरे नौकी अम्मा, वही घर में पढ़त बा हमार कलुआ। बलावा ता, बलावा ता। कलुआ, अरे ए कलुआ। आवा मम्मी। ए कल्लू बच्चा, लिया पैसा धई लिया, अब बिस्कुट उस्कुट खाई लिया, टाफी वाफी। हाँ, नमकीन वमकीन मंगाए के चबाई लिया। आही रे मोरी खाए रोजे। लेकिन ये हमार नाती, हमका दादी कहा। तोरा का हो, दादी ना फादी कहा तुमका। जौने और रुपया दी तुमका। आ भैया रुपया मिलतिन बा सेती में, त दादी कहे में कवन हर्ज बा? हाँ, कहबे, कहबे, चिलकाही दादी, चिलकाही दादी। अरे नाही कल्लू भैया, ऐसा नाहीं कहा जात, दादी कहा दादी। दादी ना फादी कहब, दादी हम खाली अपने दादी कहब, ए नहीं तो। तो बात ही नाहीं ना बहिनी के दहारा हुए। अरे मोरी मैया रे मैया, अरे बप्पा रे बप्पा, ई दशा देखा, ई दखिनाही तो ई चुरकाही बुढ़िया के वारी चली गई। बतावा ले, इतना बड़ा कांड होत बा हमरे घर में। आ दखिनाहा भतार काटो, चल थई यही लागे बूढ़ा से बताउब तोहारी कुली कदर थाना। जवन नौकी चुरकाही बुढ़िया के साथे मिली मार चलती है तू, अब्बे तोहार भंडा फोर करी थी हम बूढ़ा से। हाँ?